इतने से होई जाए काम, होई जाए इतने से? ज्यादा है। हे। हैं? ई बतावा, के यही, कहे बिना तू पैसवा देता है इनका? ए? हाँ। ए, भिखारिन यही। हमका उल्लू समझे है का तू, हैं? भिखारिन है, तुमका तू पैसा देता है? अरे भिखारिन का होती, पैसे न दे तो का उनका सोना चांदी देबे? गोहूँ चाउर दई जात है, पैसा दई जात, बतावा तू हमका। हम ना जानत रहे तू हमसे इतना झूठ बोलबे। सुनाता है नहीं? सुनाता है बाबू, हम तोसे झूठ ना बोलित, लेकिन हम ना ई चीज के डेराने हैं, अगर हम तोका बताए देब कि हम भीख मांगिन ना, तू हमका छोड़ देतू फिर। यही बिना हमका झूठ बोले के परियो है। और बाकी हम तोसे ना बहुत ज्यादा मयाइत, मतलब प्यार करित है। हाँ, तो हम तोसे इतना प्यार करित है कि हम तोका छोड़ित ना। अच्छा, एक बात बताओ फिर। हाँ, पूछा। अगर हमसे प्यार करत हो तो हमरे साथे भीख मांग सकत हो? हाँ, हम तोरे साथे कुल तो भीख मांग सकी थी, तोसे इतना ज्यादा प्यार करी थी। अच्छा, अब मान ला तोरे घरे वाले पूछन तो? घरे वाले का करही, ज्यादा से ज्यादा भगाई देंगे। तो? त हम तोरे साथे रहब। चला ठीक है फिर, चला साथे भीख मांगा जाए, कमावा जाए, गुजारा करा जाए। चला। चला। भैया, केहू है? भैया, निकर गया, केहू होए तो। का बाटे हो? भैया, भिखारी है, कुछ दे देते भैया। जब देखा तब पहुँचे रहत है सबके हो। भैया, महीना हफ्ता में एक दाएं आए थे, कहा थे जब नहीं तब। हाँ ना, ले। ओ भैया यार, एका का करब हम? अरे, इधर एक बैटरी अब का तो मांग ले है, जहाँ भीख भूख मांगे जाए, एक माइक ले लो, पुकारे। भैया, कुछ खाए पिए भी न दे यार, ये हमरे कामे के ना आया है। भैया, दे दे। ई चल जाए। भैया, एका का करब हम? तू यार, अबे कहे खाए पिए के दे दे, पिए के लाई तब। भैया यार, हम दारू सारू ना पीते यार, हम भगत मनई यही। रुका रहा यार सब। अरे भैया, दरवाजा काहे बंद कैला भैया? ऐसने दे दे भैया। ए भैया, भैया। भैया, गलती होइ गई भैया, माफ कर दे भैया। हम भैया दूसर लाए तो भैया, गलती होइ गई। ऐसे ही फिरात है, दूसर देत रहल, लइके तड़ाई जाए, हिलावत है। भैया, तनी से दे दे बस, मालिक है यार, दे दे भैया। अबे, एकदम पागल का है, हैं? फिर अड़ाई दिहू तू। भैया, गलती होइ गई मालिक। गलती हुई तो का करी है? अब हमरे पास ना है, ऐसे लाइ दिए तरफ 10 दाएं। भैया, कुछ पैसा वैसा होए दे दे भैया, हम जाए खरीद के खाए लेब अच्छे। ये भाई, जे मैं तोका हम पैसा देब, आटा लाए दुई दाएं अड़ाई दे है। ये निकल ले अब। किस्मतिन खराब यह है हमारे। तो ऐसे सहूरे है, कुछ न मिलेंगे, सट ले अब। भैया, बार बार दरवाजा बंद कर लेता, हम का समझी? काहे दरवाजा न बंद करी? मान ले चोर हो, देखे हो जाए, आग लूट ले। भैया, घर में रहत है तो हम कैसे लूट लेबे? हमेशा ना रही, अब हम बंद करके लगबे करब। कुछ नहीं, अब जा। का भा, मिला? घंटा मिला बाटे। आटा देत रहेन, अड़ाई गया। कैसे अड़ाई गया? अब कैसे बताई, तोका रिप्लाई दिखाई हम ओके? ना है, रहाई दे। चला फिर। चला और कतहूँ मांगी जाए, आवा। बाबू, ए बाबू, ए बाबू, कहाँ चली गयो छोड़ के? या बाटी। कहाँ है हुन, तू चली आवा तू कम में? हम देखत रहे हैं। कहत ही? वो एक जने बैठा हाँ, देखत ही है। हाँ, देखत है, आन्हर नाई बाटी। तू ई बतावा, जब तू अबहिने इतना हकड़ के बोलत है, 2-4 साल बीते तब तो और बोलबू, आए? ज्यादा जिन ओवर बोला ना, तो मैं कचर के चली जाए। अच्छा ना है बाबू, जान दिए। हम ही कहत रहे, देख, वो बैठा है, वो यहाँ लड़का ना, आ तू वहू लड़की। हाँ। आ तू नीक लागत हो, गोर गोर बाटू, उनके लगे जाए के मांगा ना, कह दे, "भैया, हमका भीख दे दे," तो कह जाए ना, पिघल जाए। ई है एकदम मधुर आवाज में बोलू प्यार से, आए। देखा थिया दुई तल्ला घर है, मान ला 2-4 हजार मिल जाए तो आप सबके 2-4-6 दिन चलिन जाए। हाँ। हाँ, जा जानती है एकदम मस्का मार के लिहू। जा, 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 एकदम आधा फेर दो एकदम। चाचा, कुछ खाए पिए के होई दे दे। ई बतावा, तू इतनी हसीन बाटू, इतनी जवान या, तू आगा यहाँ भीख मांगत या, हैं? हाँ, तो का भा? अरे, लौंडन के दिल मांगे के उमर यह है, तू भीख मांगत यह है। हम एक जने से प्यार करी थी, तबे भीख मांगत ही। प्यार करत हो तो भीख केतक मांगत यह है, हैं? वो भीख मांगत रहन ना, तो यही खातिर उनके साथे साथे हम मांगे लागे। अच्छा, बैठा। कहाँ घर आया तो है? घर आ है, बहुत दूर है, बताओ तो जान ना पउब्या। अच्छा, हमरे घरे रहबू? नाही। अरे रहा, तोका खाए पिए कौनो दिक्कत ना रहे। नाही, हम ना रहब। काहे ना रहबू? हम जैसी प्यार करी थी, उन्हों को अपने घर में रखबा? उनका ससुर का रखब, का करे, वो कौन काम है उनके? तो फिर हम उनके साथे रहब ना, अकेले थोड़ी। अरे तो कौनो जरूरी है उनके साथे रहा? अरे हमरे साथे रहा, देखा कितना बना ठना, कितना बड़ा आदमी है, ऐश की जिंदगी करबू तू। चाचा भिखिए दे दे। अरे चाचा, चाचा भीख करे है ही आई के। कितने से होई है काम? होई इतने से? ज्यादा है। ए, हैं? ई बतावा, के यही कहे बिना तू पैसवा देता है इनका? ए? हाँ। ए, भिखारी में यही। हमका उल्लू समझे है का तू, हैं? भिखारी नहीं है, तुमका तू पैसा देता है? अरे भिखारिन का होती, पैसे न दे तो का उनका सोना चांदी देबे? गोहूँ चाउर दई जात है, पैसा दई जात, बतावा तू हमका। के यहीं से ऐसे बता देना, ठीको न होए, हम बता देते ही तुमका। बताओ। अरे चाची, हम भिखारी नहीं। ई बताओ, तोहका हम चाची लागत ही, हैं? इनका चाची ना कहा करा, इनका बड़की बहनी कहा करा। तोहर दिमाग उमाग खराब है का? उनका हम बहिन लागी? अरे जब तोका चाची कहा दिया, चाची को साथ दिया, जब बड़की बहन कहा तब को साथ दिया, तोका का कहा है? अरे भाभी अभी कह सकत ही। भाभी कह दे इनका। ई बतावा, तोसे हम पैसवा मांगी था, कहा त हमरे हइये ना बा, इतना पैसा ले बाटे, उनका देता वहा तू। अरे, ये इतना रहा, तगादा करे करे वही मिल गया रहा। अबे सुबेरन मांगे, कहे हमरे लगे ना बा, कहाँ से आएगी इतना जल्दी? का भरे, इतनी देर काहे लागत है? कुछ नहीं है, इनसे बहस करत हा। तू के हो? का भैया? के है पूछत ही? भैया, इनके हस्बैंड। का भैया, कौनो शक है का? ई बतावा, इतना जवान हो ना, तो इनका कमा के ना खवा सकता, भीख मांगे भेज दे बाटे। कमाते तो वही। मतलब, ई कमात हा कटोरा लेके आए? अरे, कतहूँ परदेस चला जा, नहीं कतहूँ दिहाड़ी करा, लेबरई करा। अरे भाभी, घरो देखे के रहत है। अरे, तो क्यों इनका छू मंतर होई लगे ना, तो जिंदगी भीखे मांगत रह जाबे, एक चीज जान ले। अरे भैया, साथे रहत ही। अब तोहरे जैसे इंसान रही, तबे भले छू मंतर होई जाए। तोहरे कहे के मतलब है, हरामी है, तो का करे इनका भेजे है हियाँ? हरामिया ही बिना भेजे है ना, हुआं से देखत रहे हम। अच्छा। हाँ। तोहार सबके गैंग चलती, ऐसा तो मनई तू भीख देत है, हैं? 20 वापस करा मैं तू। अरे चाचा, रहा दू इतना। अरे 20। वह चाचा रचा का रहा दे उतना है? बीसे तो देहे हा। बीसे देहे हा। तू सब हियाँ गिरोह बनाई निकली है, पता ना कैसा सब मनई हउ। को भैया यार, इतना बड़ा घर है, 20 रुपया देता है यार। अरे हाँ, इतना बड़ा घर है, तू बिना कमाए के धरे ना, कटोरा लइके आवा, भर के दई दे सब। कुछ तो दे दे चाचा। ए, घर लाद दिले है जा मैं, हैं? ले जा पाओ, ले जा साले के, जहाँ नैया कभी उठाए ले पूरा। भौजी, कुछ खाए बिना लायक दे दे हो तो। एक बात बताई भैया, हम खाना पे बनाए ना आए, ठीक भौजी, तोरे सावन भूखी चलती है, उनके चक्कर में भैया का अवधि आज 10 दिन भूखा है यहाँ पे, ठीक है? जा, इहो पाई गया है, इनके चला, हमार चलत इहो हम ना देई। कमा खाए के उमर यह, तू सब भीख मांगत है, शर्म ना आवत। चल, कतहूँ और चली जाए, ऐसा खुदे कंगाल हम। हूँ, नीक सुख देखे बैठाइ ले यहाँ बगली। नीक ना ना, वो कबाड़ यहाँ एकदम बस वैसे बैठाइ लेन, बस अब बारी मांगे भीख तो का करी? भीख मांगे। लाओ अब जौन बचा है हमका देना, तू ऐसे बहुत भिखारी है, तू सब दे दउगा। अरे तू जाना अब आज आई यहाँ रोज भिखारी ना आवत हाँ।